चाची, जिज्जी कहीं नाहीं देखात हइन, कहाँ गइन जिज्जी? पतोहिया हमार खाना बनावत बा, और दुलहिन कैसे आयु? दूनो गोड़वा से चल के आवत है चाची, और कैसे आए है? गोड़वा से चल के आओ, चाहे बकैया बकैया चल के आओ, हम ई नाहीं पूछत है। जे आवत है गोड़वा से चल के आवत है, केउ बकैया बकैया तो आवत नाहीं। हमार कहे के मतलब है, कौनो काम से आए हो का? काम से ना आए है चाची, ऐसे ही घूमत टहरत चली आए। अब तू तो जनबे करत हू, हमार मनसेधू, हमार देवर, दूनो जनी चला गइन बम्बई कमाए। अब सासे पतोह तो घर में रहित है, सबेरे सबेरे खाना बनाए लिए तो कहे तनी चली जिज्जी से भेंट कर आई। चाची हो, एक ठो बात कही तुमसे, बुरा तो नाहीं मनबू? काव कहत है दुलहिन? ए चाची, सबके माई अपने बेटवा का परदेस कमाए के भेज दिए हैं। केउ दिल्ली भेजे हैं, केउ बम्बई भेजे हैं, केउ कलकत्ता भेजे हैं, केउ माई मद्रास भेजे हैं। आ तोहरे बेटउआ केतना दिन बियाहे क होइ गए, अबहिन तक घरे में बैठा के रखे है। आ तोहार पतोहिया कैसन है? अपने मनसेधू के समझाए ना सकता है कि सबके मनसेधू परदेस कमाए चला गइन और तू घर में बैठ के रहत हो। अरे तुहू चला जाओ कहीं परदेस कमाए, कम से कम घरा में दुइ ठो पैसा तो आई। का करी दुलहिन, केतना अपने बेटउआ के समझाइत है कि जा तहूँ तनी बहरे कमाए के दुइ पैसा लेके आओ। जब से ओकर बियाहवा भा तब से कहीं जाई नहीं चाहता है। अब तुही बताओ चाची, तोरे बेटउआ के देखा देखी गउँवा के और चार लड़के बिगड़िहें कि नाहीं बिगड़िहें? देखो चाची, कहे तो नाहीं चाही तबो कहत हई, काहे कि जिज्जी तो हमसे बड़ी हईन, हम तो उनसे छोटे है ना। हम अपने मनसेधू के समझाए बुझाए के परदेस कमाए के भेज सकित है, तो जिज्जी अपने मनसेधू काहे ना समझाए बुझाए के परदेस भेज सकतीन? मान लो तोहरे पतोहिया के बतिया तोहर बेटउआ नाहीं सुनत होइहें, तो तू तो महतारी है ना, तू डांट गांस के अपने बेटउआ के परदेस कमाए खातिर भेज सकत हू कि नाहीं भेज सकती हू? अगर हमार बतिया तुहें खराब लागत होइ चाची, जौन कहे को यही लागे कह देव। अरे मनई जब देखत है तो कहत है, और इसे हमरे कौन गरज पड़ा बा तोहरे माई पूता के बीच में पड़े के? चाहे तोहार बेटउआ कमाए जाए, चाहे ना कमाए जाए, पैसो आई तोहरे घरा में आई कि हमरे घरा में आई? नाही दुलहिन, जौन कहू सहिए कहू, कौनो गलती नाहीं कहू। हमरे मतिया मारी गे रही, केउ हमें अकिलिया देवला काहे ने अगवा मिला। जात हई आजे अपने बेटउआ से कहत हई, जैसे सबके लड़के परदेस कमाए गए वैसे उहो कमाए जाए। अच्छा चाची, तब हम चलत हई, जब जिज्जी खनवा बनाए लइहें तब वही लागे आइब। अरे बुधुआ के मेहररुआ तो सहिए आए कहिस, कौनो गलती नाहीं कहिस। आज ऊ आए कहत बा, बिहान गउँवा के चार मेहररुआ और आए कहे लगिहें, तब हम का कहिब? जाके यही लागे बनवारी से कहत हई कि जैसे सबके बेटवा बहरे कमाए गए हैं, ऐसे उहो अपन कमाए जाए बहरे, दुइ पैसा घर में तो आई। बनवारी, ए बनवारी। हाँ? का रे बनवारी, ई तै का करत है? कुछ ना माई, हम तो देखत हई कहीं दलिया बलके ना पावे, नहीं तो गिर जाई। अरे दहिजरू के नाती, हेड़वा, इहे कुल तोका करे के रहि गए अब? तै अपने महतरिये से झूठ बोलत है। हमें तो आज तक पता ही नहीं चला खानवा तहीं बनावत है। जब तै खाना बनाए सकत है, तब तो मेहरी के लुगवो कचारत होबे, चौका बर्तन करत होबे, चूल्हा सैतत होबे। अरे हम खेतवा में चली जाइत, हमें कुछ पता ही नहीं रहा। हम तो सोचे कुल कमवा हमार पतोहिया करत है। तै जैसन सोचत है वैसन कुछ ना है माई, ई तो घरे क कमवा है ना, घरे क कमवा तो करत है। ई कमवा मेहरारुअन के है कि मर्दन के करे के है? तो और काव करी माई? काव करी नाही, जैसे गउँवा के सबके बेटउए परदेस कमाए गए हैं, वैसे तहूँ जा परदेस कमाए। कम से कम घर में दुइ ठो पैसा तो आई कि ऐसे चूल्हा चौका करबे तै। ई कुल कमवा तोर है, ई कुल करे से पैसवा आई? तनको तोरे लाज ना आवत, सब समय घर में घुसर के मेहरी के टुकली निहारत है। काव कहे माई, अब हम चली परदेस कमाए। परदेस में हमरे के बाय, ना केहू चीनी, ना जानी, ना केहू भाषा समझी, कहियो गए नाही, कैसे जाई माई, तहीं बताओ। गउँवा के और सबके बेटउए कैसे गहिन परदेसवा कमाए? अरे कम से कम घरा से तो तै निकर, यहीं बैठे बैठे सब तोका मिल जइहें। जइबे जहाँ कमवा करबे, बहुत यार दोस्त तोसे मिल जइहें। वैसहू तोरे बड़के मामा से फोनवा में हम बात कर लिए ही। तोर मामा कहे बा ठीक बा, हमरे भगनवा के भेज दे, कहीं न कहीं काम में हम लगवाई देब। कौने मामा के बात करत है माई? दिल्ली वाले मामा के कि बम्बई वाले मामा के? दिल्ली वाले मामा के बात करत है। तब एकरे माने माई घर दुआर छोड़ के चली हम दिल्ली कमाए? कमाए ना जइबे तो का घर में बैठ के चूल्हा सैतबे, चौका बर्तन करबे? तै यहाँ से पहिले उठ, फटाफट जाके अपन बेगिया उगिया तैयार कर, आजै तोका ट्रेनवा पकड़ के मामा के लगे जाए के बा। आजै जाए के बा माई? आजै ना, अबहिने जाए के बा, जल्दी से जाए के तैयारी कर ले। और अगर जाए में तनको आना कानी किहे, तै जनबे करत है हम कैसन हई। अब तो लागत बा माई के बतिया माने के पड़बे करी। चल रे बनवारी, आपन घर दुआर, आपन मेहरारू छोड़ के परदेस कमाए चल। ई आपन बेगिया ओगिया काहे पैक करत हैं? का हो, कहीं जवइया है का? काहे आपन बेगिया ओगिया पैक करत है? जात हई परदेस कमाए, यही से आपन बेगिया पैक करत हई। के कहिन है तुम्हें परदेसवा जाए के? माई कहिन है जाए के। चलो, ई तो बहुत अच्छी बात है कि तू परदेस कमाए जात है। हमहू तोरे संगा चली जाई, हमहू आपन बेगिया ओगिया पैक कइ लेई। अरे, यही बहाने सहरवा तो घूमे के मिली, पता चली सहरवा कैसन होत है। तुम्हें खुशी मिलत बा, हमें सोच सोच के कितना हमार दिमाग खराब होत बा। खुशी मिली नाही, तू घर में रहत हो त कहीं निकर उकर ना पाई। अब तू परदेसवा कमाए जेबो, तोरे संगा हमहू तो जाइब, कम से कम सहरवा तो घूम लेब, कैसन सहर है। जाए के तो एकदम हमार मना नाय कहत बा। आपन घर दुआर, आपन यार दोस्त सबके छोड़ के जाई अब कमाए खातिर दिल्ली। अरे चुप रहते हो, देखते हो ना गउँवा सब मनसेधुए परदेसवा में कमाए के लाल होइ गइन। जेकरे झोपड़ी रहा ओकरे महल खड़ा होइ गए। मेहरारू जउन गोड़े में कुछ ना रहत है तउन गहना गुरिया से लदी रहत है। सूती कपड़ा पहिरत रही, आज देखत है सिल्कन के साड़ी पहिर के घूमत है। आ एक ठो दहिजरू क नाती तू है, घर में बैठे बैठे बस खाली आपन ये घर दुआर देखा करो। अरे चलते हो काहे नहीं? का तू अकेलवे जात हो, तोहरे डर लागत बा? हमहू तोहरे संगा रहीब ना। जब अम्मा पठवत हैं तो जाए में कौन चीज के तुम्हें दिक्कत होत बा? यही बहाने सहरवो घुमाई होइ जाई और दुई पैसा कमाइयो होइ जाई। चलो ठीक बा, जब तू कहत हो तू चलो परदेसवा जाए, तैयार वैयार होइ जा। जाई हमहू सड़िया बदल लेई, जल्दी से तैयार होइ जाई। तब तक तू हमार और जौन सड़िया बा बेगिया में भर लेव। कैसन है रेल राजधानी, पिया राजधानी घुमाई दाना। कैसन है रेल राजधानी, पिया राजधानी घुमाई दाना। सैया के दिल्ली में हो नौकरिया, पिया राजधानी घुमाई दाना। सैया के दिल्ली में हो नौकरिया, पिया राजधानी घुमाई दाना। एतनी हम सुंदर लागत है ई ललकी सड़िया में। ए बहिनी, हमहू जात है अपने मनसेधू के संगे परदेस। यही बहाना परदेस घुमइयो होइ जाई, दुई पैसा कमइयो होइ जाई। माई रे, कुल तैयारी हम कइ लिए, अब जात है परदेस। देख बेटवा, परदेस कमाए जात है, मन लगाए काम किहे, तोका कउनो दिक्कत ना होई। और अगर कउनो दिक्कत होई तो अपने मामा से कहि दिहे। अच्छा माई, तब हम चली, बहुत देर होत बा। हाँ हाँ बेटवा जा, मन लगा के परदेस में काम किहे, घर दुआर के तनको चिंता फिकिर ना किहे, हम तो अबहिन हई ना। अच्छा अम्मा, गोड़ लागत है, तब हम चली। आपन खाना पीना सही ढंग से किहू और दवाई दरबन टाइम टाइम से लिहा किहू। तू कहाँ चल दिहू? अम्मा, इनके संगा हमहू तो जात हई परदेस। के कहिस तुहें जाए के? उ तो जात बा परदेस कमाए, त तू का करे जात हऊ? जब हम चले कहे है त यहू तो हमसे कुछ नाहीं कहिन है। अरे अपने बेटवा के हम परदेस कमाए के जाए के कहे, तुहें जाए के नाहीं कहे है। माई रे, अगर ई हमरे संगा नाहीं जाई, उहाँ तो बनाई खियाई के हम्मे? अच्छा, वाह बेटवा, बनवे खियावे के सोपत तोरे अगवे लगाई ली हमें कि तुहें बनाई खियाई के, और यहाँ हमें के बनाई खियाई? ना जाए के बा ओका। अम्मा, तनी हमार बतिया समझे के कोशिश करो। उ परदेसवा में जइहें, दिन भर काम करिहें, ओकरे बाद आके खाना बनइहें। अरे कम से कम इनके संगा हमहू जाई त खाना वाना बनाए के गरमा गरम तोहरे बेटवा खियाए तो सकित है। जब खाए पी के तगड़ नाय रहिहें तो कमवा कैसे करिहें, पैसवा कहाँ से आई? माई रे, तोर पतोहिया सहिए बतिया कहत बा, कउन गलत बात कहत बा? का सही कहत बा? उतना तोका सोचे के जरूरत नाय बा। तोरे मामा से सब बात होए के बा, ते मामे किहाँ खइबे, अपने मामा किहाँ रहिबे, अपने मामा किहाँ खइबे। ए अम्मा, एक बार हमहू को तनी जाए देव ना, आपन कपड़वा उपड़वा हम पैक कइ लिए ही। अरे जात है 10-15 दिन रहब, ओके बाद तो हमें ही पठाई देंगे, फिर हम यहाँ रहे लागब। अब तो हम पहिर ओढ़ के तैयारो होइ गई। के कहिस तुहें तैयार होए के? बिना पूछे अपने मने से तैयार होइ गयू। तू तो जात बा कमाए, त तू का करे के जात हयू? ए अम्मा, तोहर बेटउआ कमाए जात हैं, तो उन्हीं के संगा हमहू तनी चली जाई, देख लेत कैसन होत है सहरवा। कउन कही सब दिन के लिए जात है, जब ई मन लगा कमवा करे लगिहें, बस हम चली आइब। अरे दुलहिन, तू हम्मे सिखावे चली हयू? हम बहुत सीख के बैठी है, बहुत देख के बैठी है। उहे एक ठो कहावत बा, नतनी कहे नानी से कि नानी चलबू गउने, तू हम्मे सिखावत हयू? जब सहरवा एक बार देख लेबू तो गउँवा में तोहर आवे के मना कही? तब का करी अम्मा? तब का करबू का, जाए के अपन घर में काम धाम करो। तब माई परदेसवा हम्मे अकेलवे अकेलवे जाए के होई? अकेलवे नाहीं जइबे त का दुकेले जइबे? अरे जाए के सीख गउँवा के लड़कवन से, ओई लोग अकेले परदेसवा कमाए नाहीं जातिन, ओनहू के मेहररुआ उनके संगा जात है। आ तू दुलहिन काव खड़ी होइके मुँह ताकत हउ, जाके भीतरा जौन घर में काम होए, काम कइ नाव। जात हई, जब परदेसवा हम्मे नाई जाए देबू ना, तो घरा कमवा तो हम्मे करही के पड़ी। अरे दुलहिन, अब तुहें का होइ गए? अइसे रोइबू गइबू तो हमरे बेटउआ के परदेसवा में काम करे में मन लागी? बहुत याद आवत रहा है अम्मा तोहरे बेटवा के, यही से मन नाय लागत बाय। अरे दुलहिन, हमहू तोहरे मन के हाल जानत हई, लेकिन का करबू, अगर हमार बेटउआ दुई पैसा कमाए बहरवा नाय जाई, तो घरा खर्चवा कैसे चली? अरे ओका कुछ दिन अबहिन कमाए दे, ओके बाद 10-15 दिन के लिए तुहू चली जायू, घूम टार के चली आयू। अब रोवा गाई बंद करो, जाए घर में जौन काम बा आपन कर डारो। हम तनी खेतवा में से होइके आवत हई। तनी एक बार फोनवा लगाए के देखी कहाँ तक पहुँचा हइन। हेलो, का हो, कहाँ तक पहुँचे हो? रेलिया में बैठे उठे जगहिया मिला कि नहीं? अबहिन रहिए में है, स्टेशनवा पर अबहिन पहुँचा ना है, तो कैसे रेलिया में बैठ जाइब? जब अबहिन पहुँचा ना हो, तो एक ठो बात कही तुसे, वहीं से लौट आओ, काहे कि तोहरे बिना हमार मन लागत ना बा। कौनो न कौनो बहाना बनाए दिए आए के अपने माई से। कहे रहे कि हमहू के लइके चलो, दुनो जनी बोलत बतियात चला जाइब, कब रस्तवा कट जाई कुछ पता ही ना चली। अब तू अकेलवा जात हो, तोहार ओहर ना मन लागत बा, हमार एहर ना मन लागत बा, तो तू कौनो न कौनो बहाना बनाए के घरा चला आओ। तो का करी, जहाँ है यही से लौटि आई का? लेकिन अगर माई पूछिए तो काव कहिब? अरे कौनो एक ठू बहाना बनाए दियो ना। अच्छा फोनवा रखो तब हम आवत हई। अरे, ई तो बनवरिया है। अरे, ये बनवारी, तनी यहाँ सुन तो। का कहत है माई? का रे बनवरिया, अबहिन तोका गए दुइयो घंटा नाय भय, और इतनी जल्दी दिल्ली से कमाए के चला आए? माई रे, रेलिया पकड़े हम जाते रहे हैं। रेलिया आए, बल्कि ड्राइवरवा के हथवा देखाए कि भैया रेलिया रोके रहे हो, हम जाई दौड़ के टिकटिया कटाए के आई, तब रेलिया छोड़े। टिकटिया कटावे गए, लाइन में पड़ गए, और दौड़ के आए देखा थे तो रेलिया चली गए। ई काहे ना कहते, तोर कमवा करे के मने ना बा, ते मेहरी के छोड़ के जाई नहीं चाहते। तोसे कुछ ना होए वाला बा बनवारी, ते खाली जाके मेहरारू के सेनू टिकली निहार।